चलि गा बड़की जिज्जी क ललका जिज्जी, कोइली मोइली मुँह पर कहब कुल। बताओ ले ना कटहर, तोरे जाने न इतना बात जाने पाई। वाह रे दतुला ननदियो, जब गजब का चाल चली जात है घरही में दादा भौजाई होइके हमरे ना कौनो बात जानी। मोरी मैया, ई भीमड़ दोनों परानी कहाँ जात है? दखिनहा भौजी पाला दी। जियो, सुखी रहो भैया, दो बनाए रहा दोनों जने जोड़ी दादा। तो ई कहाँ झोरा झंडी लिहे दोनों परानी? नैहरे जात हो का दुलहिन? नैहरे नाई जात है, जात है अस्पताले। ना जानी का बोल देनी, समझ में ना आवत दादा। गजब जोड़ी इनहू दुइ परानी क रहा हमरे गाँव में। तुतला तुतलही। कहाँ जाती हो? अस्पताले। नाई समझन बाऊ। थुथथबली है। अच्छा, अच्छा, खुशखबरी है। फिन से बाप महतारी बने वाला है दोनों ने। भात खा दाऊ दादा नहीं कह के। चलो दादा, दाऊ दे दिया सुतार और का चाहिए। अच्छा, अच्छा। तो कै महीना क है दुलहिन? अब ये ता बोला दिया है महीना तो लुता है। अब तो दियत हो भौजी, दात है अला तला थाउन दौन तलाई। भत्त लीते न तय दाई थम धाई अला तला थाउन तो तिथले तो थे महीना में हुआ था। हाँ, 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 हमहू यह सुने हई। भुलाए जात हो का हो भैया भीमड़? यह थाई तो याद दात थोले तम होई था। दूधो अधो पियत पाइत नाई है। और कत्ता बादाम था तलहन, कत्ता बादामो खतम भा है। अच्छा, तहार दिमगवा वही कुल से चलत है, दूधे से कच्चा बादाम है। हाँ, यो पादले बिस्कुट थे। पादले बिस्कुट, पार्ले का। कहत कि पार्ले बिस्कुट मा ग्लूकोज होत है। हाँ, हाँ, हमहू सुने हई पार्ले बिस्कुट मा ग्लूकोज होत है। तब जाओ, जाओ ना भीमड़ भैया, नाई बाबू दियर उयर हुए। ना तहाँ गरिया और राहिन दखिनहा भौजी रुआ कली। नहीं, नहीं, थौतियले नितला रहन, अस्पताल, अस्पताल बहुत खराब थी, हुआ थौतियले पहुँच दा थी, इतना लाइन मला देत पली। हाँ, हाँ भैया, तो हइया, जाओ, अच्छा जाओ। अच्छा दखिनहा दीदी, हमले धले अब ना होती ना, दुदुल थल्ला लदे तो दाय लियो, हमले भुल्ला बहिनी थे तो भेटाय आवे लियो, लेकिन हमले लदे ना होती। अरे दादा, हमरे खेतवा के लंगी उनका घर है, तो ऐसे खेते बारी जावा जात है, तो घूम परा जात है। अब तनिक तहार घर हत्ते परी जात है, हर से बहुत कम्मा आवा जावा जात है। वह कटहर सटहर तूरे जाए रहत, तब चाहे वैसी जाए। आज गरहन कटहरवई तूरे, तूरे उनाई, अब बिहान तूरा। अले तो हमहू के एक दिन तरहले तलकाली थबाओ। लाई ली बट्टू तूरी का सोझा दई दिया। हाँ दादा, लड़का बच्चा इनके यहाँ नाई देब तो हमें पपो लागी। ललचांग मांग परी तो देही खा। अले दखिनहा भौजी हथाए थमले मेहरारू तुतुल पुतुल खाए बहुत मन तला था। हाँ, हाँ भैया, हकलवा मन कही, जौने सुनिए तौने मन कही दिखाए। थही कहू, थही कहू। अच्छा तलाओ ना, अब दियल होई। तब तलाओ। अच्छा भौजी पाए ला दी। दिया सुखी रहा भैया, नान्हे मुन्ने दे दिया है तो ऐसे सुनावा। जाओ, जाओ, नहीं दिया होई। हाँ, हम हो जाए अपने राही। अच्छा तलत तो हो, लेकिन अब लाहिन तो मिली, तो तेथे आथित पहल दिना तले ला देव। हाँ, नहीं तो दियलन दियल तलबो। दात नहीं अपने लाही थे तत्ताओ, भौजी पाए ला दी तले ला देव, दात नहीं तो दाए देते हो। अले तलाओ, अब तो होत नहीं तलब बस। अब थुथा हयू। हाँ, तलो, काहे नहीं थुथ हुआ? दब हमाल मलद होई तो हमाल बात मनबो। आओ लपति आओ। तलो, तलो, पिथवे हई। हे कोइली, अरे तोर लड़िकवा मूत मारे है कथरिया में, ये काहे ना का झुरवाए रे? पूरा हो दतला बहिनी, कथरिया मूत मारे है कोइली बड़का लड़िकवा। तब का भौजी, मने खराहिन खराहिन सूता बैठा तो गन्हात है, तब नहीं जान पावत ही। करे कोइली, मने कथरी वथरी मुताओ लड़िका तो घामे डार दिया कर। हाँ, सही कहा थी दतला बहिनी। यह लियो, आई नहीं हुआ अभी तक कान कहाँ घूमत रही आग लगावे। अरे कान कहाँ घूमत रही, का रही कटहर तूरे। भक, कटहर वटहर तूरे दखिनहिया गई। हमसे कहे नहीं, तो हम कहेन अच्छा भौजी तूरे आई, तब गए हुई हैं अपना तूरे, क्यों का करे जाती नहीं। अच्छा हे बड़की माई, अच्छा टिकुलिया कौनो था लाग कि नहीं? हाँ बाबू, आज 8 रोज होई गए। अरे दादा, हुआ थाने वाने से ओकर महतारी बाप बैला उठे, ओकरे घरे कौनो चर्चा नहीं है, हमरे घरे रुआ टिकुलिया टिकुलिया हुआ था। ऐसे पहले कौनो बात में फंसी कैसे तिड़ दी, बतुआती हैं तो बतुआ सा। अब चुप्पे से ती आई के वही छपर चढ़ के सुनत। वो देखो, टिकुलिया के नौवा लेता दतुला बुआ भाग गई। अरे क्या जाना बहरा भीतर लागो तब भाग गए हुआ। तब और का मने वो इतना बात पिए वाली वो भक्ति वाला कि खड़ी होई के बनू, हाँ टिकुलिया नाई देखाती, हाँ टिकुलिया नाई देखाती करती। लेकिन तो सोचे वाली बात है, 8 रोज आज होई गए। लेकिन तो बड़की माई, 12:30-1 बजे के लगभग रात में देखे रहन हमरे लोग टिकुलिया, जौन उनका माई भौजाई कहत ही नाते बाते में गई, अधरतिया के नाते बाते में जात है। हाँ, वो अकेल बिटिया। अरे सुनो, सुनो, का रे दखिनहिया? अरे तो कटहर तूरे गए रहे। अरे हमारे जीजी, अब सुनबू तो कहबू। सुनी इनके लोग का पंचायत। बताओ ले, एक कोयली मोयली जहाँ ना पहुँच जाता, हाँ, बताओ, 12:30-1 बजे रात की चली रही है मुँह। वहू देख ली टिकुलिया कहाँ जाती, कहाँ नहीं। अब यह कहीं कौन सा लइके आई घुघटारा भौजी हमरे। का सुनो सुनो कहू हो दखिनहा, कौन बात कही हो? अरे हमारे जीजी, अपने घर मा जवन न होइ जाए तवन। वह कटहरवा तोरे के दतुला बहिनी से कहन जाओ तोर लाओ। अंगिरानी बड़े जुअर हम ना आई जा, तब के कान का सोच के तो कटहरे कुअर बढ़ी। जाई अच्छा तूरी हिलाई। इतने महिया हम जान गए के तूर के निहाल करी है, तनिके ऊपर विश्वास है नहीं, बस हमहू चलता बनेन घर से। हाँ तो हमरे लोग तो ये जानी थे तो गए कटहर तूरे। हाँ तो सुनो हमारे जीजी। अरे दादा रे, कहूँ ये घुघटारी भौजैया दखिनहिया देख तो सुन तो ना ले बतिया। हाँ तो का भरी? तूरे गए जो कटहरवा। अरे हमारे जीजी, अरे टिकुलिया भागी ही। अरे बाप रे बाप, अब वो हमारे जीजी, अरे अपना ही घर ही मनई खाल हुआ। अरे दतुला ननदिया, दतुला ननदिया। अरे दादा रे, अरे माई हो, अब का होई रे बापा, रे बापा, गजब फंस गए रे दादा। ये घुघटारी दखिनहिया भौजैया हरामजादी कैसे पहुंच गए वहाँ? मरत ही छुछुआत कुलवर पहुंच जानी। हाँ। अरे दादा, ये अब का कहती सुनी? अरे मोरी मैया, दतुला ननदियो खात हो रे। अरे ई कुल का या करे लागी? हाँ दादा। हाय रे बपई, हमरे लोग का बहिन बिटिया अब नाई सुरक्षित रही, वरना पठाओ अपने घरे दुआरे जा। हाँ दादा, सही। अरे दादा रे दादा, ये कुल का कुल सोचे लागी। अरे माई हो, अच्छा खासा नैहरे में रहत रहन, राज करत रहन, मौज करत रहन। अब नरक हो जाई का? ये तो टिकुलिया हरामजादी को तू ही नहीं नरक कराए दी सवार। अरे हमारे जीजी बैठ जाई तब हाथी लाइन बताई। अरे दादा रे दादा, अब का बताइबू, का ना बताइबू, जान परत अब धरतिया फाटी समाई जा। हाँ दादा। तब्बे दतुला बुआ अबहिन कहे आई हो, जैसे टिकुलिया नौवा लेहन तैसे भागी। आए रही, हियाँ आए रही, दाचिया है। हाँ, अबहिन कहे आए रही दादा, ही खड़ी रही हो, बलुक बोलबो की है कोयली का। हाँ, कहा थी तहार बड़का लड़का कथरी मुँह ते हम उता आई झुरवा नहीं पौती। अरे बड़ा ज्ञान पिया लाइनी, सबका ज्ञान में तो दिए नी, बड़ी ज्ञानी ही। हाँ, यह ज्ञानवा दियत दियत तो टिकुलिया कुड़ाए ले गई। अरे दादा, ऐसन भौजैया बोलत ही जान परत हम भगाए ले गए ना। टिकुलिया हरामजादी। आई देखी नहीं भौजैया कहाँ से फाट पड़ी दादा। अब तो चिरकहवा जो छल्ला में मारी डरिया। अरे हमारे जीजी, पूरी पूरी बतिया सुनिया। अब इतना ना है हमारे जीजी, बीच में चिरकहवा के नाव आवा था। हाय रे दादा, आज आवे ना हम अपने लगे अब सुताई नहीं कबो। अरे मोरी मैया के एक बात सुनौरिया तो चिरकहवा रहा रे मोइली। हाँ दादा ई। आवे वे, आवे आज, तब्बे तो रात के रात वो सुत्ते नहीं। हाँ बाबू, हमें लगा था कि कुछ रुपया पैसा पाए होइहैं लवंडवा से ती, तब लवंडवा पे भगवाइन है टिकुलिया। होई सकत है दादा। अरे दखिनहिया, कुछ रुपया पैसा तो नाहीं है मारिन है लवंडवा से ती। केन दिहे हुए तब टिकुलिया भगवाइन हुआ दतुला ननदियो चिरकहवा। नाही हमारे जीजी कुल बात कही नाही, अरे तने नाही जुगुर छल्ला फंसी ही। अब बना तो तब बना, एक्को अक्षर पढ़िया लिखिया नाही, अपने बड़ी नेता बनैली जुगुर छल्ला। हाँ, अब गुन लगाई में नहीं लागत है। और का, तरह तरह का रिकिम रिकिम का दिमगवा लगावे नहीं, नहीं लगाए हुई है। तब न जानी कवन चाल हो का भगवावे में। बगैर फायदा तो नाई तीनों जने मिला हुई है, का दतुला, का चिरकहवा, का जुगुर छल्ला। अरे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, रात का रात, रात का रात मरद नाई सूतत है। हाँ, ये इतना रात का रात डिस्टर्ब रहत है कि ऐसा कुछ करतो नहीं मोइली। का नहीं करत हो? आय, का तू कहती हो बैठे बैठे? तू झाँक आवत हो का? ए भाई, अब तोहरे ही दोनों बहिन ना लड़े लागो हो बीच में। हाँ, आपस में तोहरे ही जनी कट मार जाबू लड़े लागो। देखा तू बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, हमरे कहे के मतलब है बातचीत ना करत है शायद मोइली। तो रात का रात जागत हाँ, अरवट पर करवट बदलत हाँ। अब बोलते तो ना है सही बात हमसे। बाकी तो कहूँ कोयली दीदी झकती तो ना है, हमरे कोठरी में कैसे ना मालूम है कुल। मातरी के, देखा तेरे बड़की माई, मने फुसुर फुसुर दोनों परानी रतिया भर बतुआता तो सुनत रहे ना, वैसे शायद ना बातचीत होता तो कहा बनाई। अरे दादा, कान लगा कुल सुनबो कर लिए। अब हत्तरी के देख ले बड़की माई, हम सुनी था कि हम अपने कोठरी में यहाँ सूती थे तो फुसुर फुसुर धीरे धीरे दोनों जने का आवाज हमरे कोठरी तक जात है, तो जाना जाता कि हाँ दोनों परानी बात कही करत है। और का, कौन बेजा कहा थी कोई? अब शायद नाई तोहरे दोनों परानी कुछ सुनात है तो कहा थी बा, बस बोलत बतुआत रहे तो सुनती रही। अब बीच में तोहरे दू जनी अपन भास पियल दियो तो हम बताई का? बता छोटकी काकी, इहो मोइली। अरे तोहर बतिया वैसे रहा का इहो मोइली? बता छोटकी काकी। अरे दादा, जाथी बुजरो बतावे। अब तो हमारे नैहरे एक मिनट नाई बस रहा। हरामजादी टिकुलिया के नाते ओकर तो नैहर छूटी के हमरे छोड़ा दी। कहिए, तब तक कुल कैसे जाने? अरे हमारे जीजी कैसे जाने, जैसे दच्चिद्रो पहुंची ना नदिया, तैसे ओकर फोन आवे ला टिकुलिया। अब ये काने के लगे लगे, "हाँ टिकुलिया।" तब तक हम चौंकन की दादा, टिकुलिया घराव पर है। ओकर भाई, भौजाई, महतारी, बाप कुल थनवा पहिया गए रहे। तो कैसे ये टिकुलिया से बातचीत करत ही? तब बतुआते बतुआते कान लगा, जब सुनेन तब था लाग कि ये कुल जानत ही कहाँ गई, केकरे साथे गई, कब गए। अरे तमने भगवान ते नाई जानी, हाँ? वह तो, अरे दादा, हम काउ बताई, काउ ना बताई। अरे जौने दिना हमरे सब घसिया काटे के जात रहन टिकुलिया के भौजी के बुलावे। हाँ, हाँ। तो जुगुर छल्ला बहिनी ओका बोले दतुला ननदिया चिरकहा भेटाने नहीं रही। हाँ, हाँ, मोटरसाइकिलिया से। अरे वो मोटरसाइकिलिया ना कहा, वो कोर्ट कचहरिया से आए रहे, इनके लोग बयान दे दे आई ना। हाय रे बाप, अरे मोरी मैया, अब ये का बतिया ना आई बतावत ही दतुला की काव काव बोल खिलाई। अरे हमरे लोग तो बतिया चलाए थे, टिकुलिया तो भाग लिए थी। हमरे मर्दों के लपेटे ही वह। यत्ता त खेला खेल ही रहते ही, रचना रची डारत ही, हमरे लोग का पता ना। हाँ, तो का जाने रहो, टिकुलिया कहूँ ना ते बातें ना आई गई, सही कोयली मुइली देखे रही। अब कस टिकुलिया का महतारी भौजाई बहाना मारी। हाँ, अरे तो मरिहैं नाई, अपन इज्जतिया सबै बचावत है। हाँ, सोचे हुइहैं 8 रोज मा एहर ओहर से आई जाई तो कहि देब नाते बाते मा गई रही। तब और का जान पाई दखिनहिया? अब और का जाने? एकर जब माई दादा टिकुलिया के भय भौजइया कुल थनवा पहिया गईनी, तब पुलिसवा फोन लगाए दिहिस टिकुलिया के नंबर लइका। हाय रे दादा, ई कुल भौजइया सुन लिहिस दादा, एक्को बतियन छोड़िस बुजरी। हाँ, तब का कहिस पुलिसवा टिकुलिया से? कहिस कितने साल की हव? त टिकुलिया कहिस मनो 18 से ऊपर। तब डांटिस, कहिस तब काहे तू ई कदम उठायू? कवन कमी रहि गए रहा महतारी बापे? तब बलुक टिकुलिया कहिस कि का बोला, हम 10-10 लड़के देखे आइन, रिजेक्ट कइ दिहिन, कौनो पसंदन करत रहे, कहते करिया ही, पढ़ले लिखले नाई ही। और कहिस कि का बोला, हमार बाप एक दिन जो बियाह देखे जाए, 4 महीना संथाए, उहे हाल भयबो कर रहा। तो साहब, हमें एको लड़के पसंद नाई करत रहे, कुल कह दे नाई नीक ही, यही मारा हम प्यार मोहब्बत में फंसाई के और घर छोड़ दिया। हाँ, हाँ, हमारे जीजी बड़ी खिलाड़ी ही टिकुलिया। भल तय कुल सुन लिहे, नीक भय, नीक भय। ए हमारे जीजी, इतना नाई, जब दतला ननदिया बतवाती रही टिकुलिया से थी, तब कहत कि वहाँ लेडीज पुलिस भी रही। लेडीज पुलिस कहिस कि 18 से ऊपर ही लड़की, तो सोचे समझे गलत सही के फैसला लइ सकत ही। अब ओकरे बापा महतरिया भैया भौजैया से कहिस टिकुलिया के कि आइंदा अब थाने पर आयो ना, लड़की अपने जिंदगी में खुश ही। और जतो आयो तो लड़की जुर्तिन्ना उल्टे फंसाई, जेल क चक्की काटा पिसबो। हाँ, हाँ, हमारे जीजी, अब कहूँ थाना कोतवाली नाई करिहैं टिकुलिया नैहर मनई। अब तो यह बात पर टिकुलिया के माई के लगे जाए। सही कहू हमारे जीजी, बहुत उनका भौजी तोपत रही, जान बूझ के जाए। हाँ, ये बड़की माई मझिलकी काकी छोटकी काकी मौज लेवे जाए। सही बात है। इनके लोग के मौज सूझत है, यहाँ हमार तो परान पीरा लागे जान परत है बाहर, और गिर के बेहोश हो जा नीचे। चिरई गिर जा लड़कन का खिलौना। अरे दादा रे, तो चिरकहवा मारी डारी, का करी, कितना डराई बका। जुगुर छल्लिया तो जनवे निकाल ली, बहुत बड़ी गलती हुई। अरे जीजी जानत हियो? इनका बुजुर्ग बात नाई बराए मान का। हाँ तो? तब हमारे जीजी अब कौनो बात कही नाई रह के कुल बताए भयन। अरे जब धरे लाग टिकुलिया तो कहती है बुआ, हम तोहरे ही लगे फोन लगाए के अपने नैहर महतारी बापे भाई भौजाई के हाल चाल ले लिया कर, फोन उठावा करया। और कैसे ली? हाय रे दादा, ई कुल सुन लीस, कह कर मोन आए बा, कुल बतावत। हाँ, अब ये पल पल का खबर दी है यहाँ से। वाह रे दतला ननदियो। हाँ हमारे जीजी, अरे तनो कहिस टिकुलिया, का थी ना जुगुर छल्लंग नंबर हमरे लगे है ना चिरका है, तुही साल चाल लिया। नीक बा दादा, इतना हम जानी गन, नहीं तो आज हम तो अन्ना है, आज इतना मने बताओ, हम तो सोची नंबर हो लइका बतवा था टिकुलिया से। नहीं, नंबर समर नहीं लिया है, का तू कत्ती ना का बोले। वकील तो इतना कहबे करब कि अकुल में कैसे फंसे हो। हाँ, तो उकुल मने पूछ ही सकत हूँ मेहरारू, तार पूरा हक है अपने मर्द से। वकील तो एका जुगुर छल्लो से मिलकर पूछे खाए। हाँ, वनहु झौंसे खाए। सही बात है, बहुत होशियार है बनैनी। हाँ तो है, हाँ तो है, करे नहीं खाली। अब औरो कोनो बात हमरे लगे नाई रह गए, जौन सुने तौन बताए। बुजरो, कुल तो बताए भई, अब का बतैबू? कुछ बाकी लगायु का? तब तूरे नहीं कटहरवा? अच्छा जीजी, कटहर जब अपने भाड़े में सुनेन तो भाग लिहन। ओकरे बाद जब आवे लागन रहिया में, तब भीमड़ दोनों परानी भेटाई पड़े। अरे कात लड़का रह गया है, फिर से भीमड़ और मेहररुआ। हाँ, खुशखबरी है, हमारे जीजी जात रहा देखावे सुनावे। अच्छा तो चलो चली, चलो तूरी लावा जाए तो बनी तो आज भाई कटहरवे बनी। हाँ जा तूरी ला, सुनाए तो खबर तो बहुत बढ़िया दखिनहिया। कम से कम थाह तो लाग टिकुलिया कहाँ गए, कैसे गए, के जानत है। अब जा कटहरवा तूरी ला, बढ़िया सुंदर ढेर कुल प्याज व्याज काटी डारी, अब गरम मसाला खड़ा लहसुन वहसुन डाल के, अब बढ़िया ढेर कुल तेल सही डाल फ्राई मार नीक के बनाओ। हाँ, हमारे जीजी हमारा बहुत मन कहा था। चलो हाँ ललका जीजी, हाँ चलो। हे तोहरे अभी केहू से कोनो फालतू बात ना कहत जाओ। अनाही जीजी केहू से नाई। हम मझिलकी काकी छोटकी काकी अपसन जान के रहो। और दतुला ननदियो तो अलगे से खबर लिया जाई। हाँ, हाँ। हाय रे दादा, कुल भौजी अलगे से हमार खबर ली है, का करी?